बाबा मोर बियाहवा कइले, हरे बाबा मोर बियाहवा कइले, अरे रहली जब नादान, कि ये हो माई जनबउ न कइली, कि ये हो माई जनबउ न कइली, कइसे पड़ा सेनुरा लीलार, कि ये हो माई जनबउ न कइली। अरे बड़की अम्मा, तू तो बहुत नीक गावत हो। गावे तो तहूँ नीक के गावत ही कलुआ, एक ठो तहूँ सुनाओ। हमरे आवत है बड़की अम्मा, लेकिन तू गुस्साए जाबो, हमरे वही कुल नियर आवत है। अच्छा सुनाओ, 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 कौनो गाना सुनाओ, सुनाओ। हरे गइली बजारे, गोरिया अन्हारे, हरे गइली बजारे, गोरिया अन्हारे, हरे आशिक पछाड़े से मारी रहे धक्का, घूंघट तरे लई दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे लई दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे लई दाबे। माता श्री, पिता श्री कहीं चकल्लस में लगे थे क्या? ई कलुआ सार लागत है आज फिर कौन सा महाभारत देख के आया है। ऐसा है श्रीमान कल्लू श्री, आप हमारे पीछे ज्यादा परेशान ना हो, वरना हमारा लात भी चल सकता है। अरे बाप रे बाप, ई बड़के बप्पा लतहा कहिया से होई गयो तू? ई बताओ, ई जून होई गए, तू कहाँ रहे हो? का करत रहो? केकरे हियाँ बैठा रहो घुसरा मूड़ डारे? अरे यार, आजकल जहाँ होटले वोटले बैठ जाओ, पूरा राष्ट्रीय बहस चलत है, जनते होबू। भला भा नहीं के तू कौन बहस करे लायक होई गया है कि तू गए रहे बहसबाजी करे? यह तहार आदत हमें नीक नहीं लागत, एक बार जान लियो झिनकू बप्पा। हाँ, बैठा रहे वो परपंच महिया, होत रहा वही गप सड़ा का। ये नहीं बिदा हमरे सब कब से अगोरत अगोरत हायल कायल होई गए, नी जून होई गए। लड़का भुखान है, अम्मा पूड़ी दे दियो, तरकारी दे दियो, पूड़ी दे दियो, तरकारी दे दियो। आ इनके दुखन हम लड़का नाई दी थे कि अच्छा आई जाए सब लोग ही तो साथे बैठ के खावा जाए। हो इनका गप सड़ाका चलत रहा। यार गप सड़ाका नाई चलत रहा, बैठा रहन चाय के दुकानी तो ही महिया बातचीत चले लगा। नूपुर शर्मा गलत ही, केहू कहे सही ही, तो वही महिया हमहू बहस में बाज गए, टाइम लाग गया यार। अच्छा चलो आई गयो है तो अब बैठो खाना खाओ, जाने हो? खड़ा है के बच्ची का हमार मुँह ना ताको, जाने हो? चलो दुआरा बैठो, खाना परस के लेके आई थे, अब खाओ। अकचिकवा बकचिकवा हरजम जौन कहा थी ना, धर अपन खाना वाना, तू हमें नहीं खावे का। अरे ऐसा अपने मन कहो नाई खाबो, नाई खाबो, इज्जत संभारी का। और चलो हाथ गोड़ धो चाहे ना धो, चलो खाना खाओ, जाने हो? इतना कुल बनाए जौन धरे ना है इतना मेहनत से थी, हमें केहू कहिया हम कर्जा नाई खाए रहे हम। जाने कि नाई, लड़का भुखान है, लड़का नाई देन खाना, अपने मुँह बाने बैठी है, ई जून होई गए। और तू जहाँ जात है तहाँ तोहर बतकहिए नहीं हो रहा था नहीं, मेहरारू तो झूठ होई गयो भला बनाई का परपंच हा कहूँ बैठा रहो। देखत है मर्दवा सामी, इनके दोनों जने के झगड़न तो हमार खाना लागत है चला जाई। कब्बे से नाई हमार लार टुपुर टुपुर करत बाटे, मारे भूख के जीव जात है, खाना उतना सब्जी और पूरी महकत है। हे बड़के बप्पा, एक ठो बात कही? का सारे तही का, का कहे का तो का? बड़के बप्पा चुप्पे नहीं खाना खाए लियो, नहीं अब तुम्हें पता नहीं कान का कान का खाए पड़ जाए। एलना, बेलना, चौका, तावा, पीढ़ा, हो सकता है कोई खाए मिल जाए। ठीक है, हम बैठी तो 2 मिनट में खाना आ जाए, नहीं हम खाना वाना ना खाब, उठ परब। चलो दुआरा बैठबे कि यही तुम्हें दे दे, यही झमक लियो। आ थू, पूरा मुँह में नोने नोन भर गए। कौनी मेरा तू खाना बनाई भाई? भैया, एतना नीक सब्जी बनाए हन भौजी, अचार, मिर्चा, कुल नेबुआ उबुआ दिहे बाटी एतना कायदे महिया। हम्मे तो नाई कौनो लंग नमक ज्यादा लाग, तुहे कैसे ज्यादा होई गया? आखिर उहे सब्जिया तो तुहे दिहे हई मर्दवा सामी। तोका सारे तो दलिद्दर बनई खाए के पाई या चाहे जौन, तोका कौन स्वाद के कदर है, कौन चीज कैसे बने के चाही? अतना मरचा डारा है कि काव कही। अब बोलेउ ना, एक बात तो जान लियो, इज्जत संभाल के चुप्पे मारे रहो। आज तू कहूँ ठूंसे हुआ इतना साला भा, तब तोरे बतकही निकरत है। अब तो निरहू न खइहैं, तू खायहू महिया, तू कड़ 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 लगायहू, अतना करकस ना हो गई। ले अपन खाना वाना ले जाओ, हमें नहीं खाए के, चलन सोवे। तो एक बात जान लियो झिनकू बप्पा, आज के बाद हम कसम धराए के तो खाना दिए बनाई और ना तू घर का एक अनाज खायो। हाँ, आज देख लियो, आज जा तू खाना खाए के ना उठ्यो तो आज देखो, आज हम पूते कसम धराई तोहरे ऊपर। अरे भौजी, काउ बोलत है उ? आज पुरबहा के रहा नवा, तो हमहू का आइस वाइस दे रही, हम नाई गएन खाए। तो भाई अब का कही, हमें थोड़ी ना कुछ कहे के, बाकी तो आगे समझदार है यही तू। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा। एकरे मतलब ये गइन पुरबहा हिया, और धमकिन होई भरथरिया। तब इनके नाई दादा सरकत है, नाई तो इतनी जुनिया तक के बवाल कई धरते, खाना, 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 खाना। अब हमरे समझ में आए। आज झिनकू बप्पा, आज तू सही बताई दियो, खायो है कि नाई खायो, नाई तो बस जबरदस्ती पूरा खनवा तोरे मुँह हम ठूंसब पकड़वाई के सबसे हम। हाँ, बताई दियो तो कुछ नाई बोलब, नाई तो आज देखो का होत है। जब तोहार खाना 12 बजे तक होई, तो कहूँ न कहूँ तो इंसान खाबे करी। जा मर्दवा सानी, का करी, इतना इंतजार के बाद अगर खानो मिला, तभी महाभारत हुए लाग। जब तू उनके हियाँ भरथरिया ठूंसे रहा, तो तुहे घर नाई बतावे के चाही। तार हिसवा का करे हम बनाई? इतने गर्मिया में हियाँ सारा खाना खराब हो जात है, बसियाई जात है। सुबेरे दाल बनाओ, सांझे भरे में बसियाई जात हो। कार खाना का करे हम बनाई? का करे बनाई? देखो भैया, आ बैल मुझे मार करी, इन्हें बताई कि पुरबहा हियाँ खाए का है ना, तो बड़ा खुश होती। सुखे काका, लाओ हमहू तू खावा जाए, भूख लाग है, हमरे सब तो कहूँ खाए नाई ही। हाँ, हाँ, तोहरे सब खाओ, हमहू खाइत है। अबे जाए पुरबहा हियाँ खइहैं। जाओ, भाग जाओ, चला जाओ, थरियो फेंक के मारब, जाओ, चला जाओ, भाग जाओ यहाँ से इज्जत संभारी के। देखो सुखे भैया, यही पर जब बोली थई, त गौवा के कुल मेहररुआ भतार काटी जुट बनाई के वही मड़ई में बैठत ही और दुनिया तबोधन गढ़त ही। जानियो, और जनी जब बुढ़ंचा आई है, बुढ़ंचा, ये बुढ़ंचा के ज्यादे बतकही आवत है। गुस्सा लागी तब 50 गारी देब कहियो हमें खड़ी होई के। अरे चुपाई मारो भौजी, दूसरे के बात ना करो, खाना खाओ और चलो धरो उठाओ, काम छुट्टी हुए।